हाँ जीजी। कइला काम? हाँ, चावल आ बनत रहा, बस अभी पक गया। अच्छा, बूढ़ा चाय वाय दे दी? हाँ, चाय वाय पी चुके हैं। नहीं तो बच नहीं है। जीजी, हाँ? हमरे तो हँसी आत, वहाँ नानी पर ले गए। हाँ। हम लोग से गोबर उठवावे खातिर। ऐसे ना ले जाती, वो गोबर कंडी कहीं में हम जाबे तो अम्मा कहिहैं तो हम कर ना पइबे। हाँ, हाँ। तो कहीं दोनों ले चली, ये हुआँ झाड़ पोछ काम धंधा कर देहैं। बस हम बैठा। जनती रहा कि मामा को चाय मिली ना, हाँ। तो इससे बढ़िया ये दोनों ले चली काम करवा काम करवाई, हाँ। हाँ। हमरे तो बार में सोच। आज के बाद कहि दिहिन, हाँ। तो छुटको चले ना, बहाना कर लिया जाए। हाँ। अरे, और काम तो ठीक है, गोबर उठवाए, माँ, गइया तरे हम लोगन का सब काम करवाए। चाय वाय चलो ठीक रहा है, हाँ। चाय वाय खानो बनवा लेती, कोई खाना बनवा लेती। अब तुम चार मने देखे वहाँ कहें कि बहुरिया है, झाड़ू गोबर करे। गोबर करे। अपना नहीं उठाई, जबकि उनका हम मइका रहे, मइका तो तुम खुदे उठा ले। बहुरिया ना उठावे, हम उठा ले। हाँ, और ऊपर से 10 रुपये कौनो नहीं देस कि आज आई है पहली बार, तो इनका कुछ दक्षिणा पानी, हाँ। वो मामी तो पहले डंडा लेके निकल पड़ी रहे, ऐसे मारे लगे हैं। हाँ, मगर ये बूढ़ा से तुमका लगता अच्छी रहे, खुश तो रहे, खुश तो रहे। हँसती रहे, खुश मिजाजी रहे। कहती रहे अंदर चलो, लेकिन हाँ। बूढ़ा मन नहीं रहा, ना जाए। नहीं मन रहा है। बूढ़ा जाती तो वो बूढ़ा पोल खुल जाता, पोल कुछ बतावे लगती। हाँ, यही मारे तो बात यही नहीं अंदर नहीं लेंगे। चलो, काम करे, झाड़ू पोछा होइगा सब? सब कुछ होइगा। सारे कमरा में ए जीजी, और एक बात हमरे दिमाग में टनक रहे, हाँ। हम कई दिन से सोच रहे ना कि तुमसे पूछी कि ना पूछी, कि जौन काका नीचे जौन है कमरा है, हाँ। बस में ताला लटका रहा, हाँ। वो काहे नहीं बूढ़ा खोलते हैं? अरे छोटको, हम जब से बिहाव करके आए तब से तो वो खुलत नहीं हवे। हाँ, वह हम अब हम का जानी बूढ़ा, पता नहीं हम कहीं कोनो बक्सा रखे कि कौन माल मलता माल रखे हैं कि एक बार नहीं खुल। हमहू जब से आए बिहाव करके हमहू नहीं अंदर जाए दे। जब हम नीचे अरे बड़को, वहाँ से दूर रहो। हाँ। ओका खोले ना, ओका चाहे गंदा पड़ा रहे, चाहे जैसा पड़ा रहे। चलो आज पूछा जाए का। काहे हम जब झाड़ू पोछा करे तो आज जिद हम कही दे ताला लाग, पता नहीं कमरा में का है, का आज जिद कर लिया जाए, हाँ। तो वहाँ नीचे हाँ, खोले। चलो पूछा जाए। हाँ, चलो पूछा तो जाए। पूछा का जाए। बताया, बताइए हम कहाँ, बतइबे करिए। बतइबे करिए। जौन बताइए, चलो हमहू आज ज्यादातर पूछे नहीं, हाँ। मगर आज तुम्हारा आज पूछा। हाँ, चलो, चलो। आओ चलिए। पूरे घर में काम करौती है। का करे हो? बैठी हन। बैठी हो? हाँ, का करे? कहे भजन वजन करतू है? अरे, बैठी हन, का करी? सरको हम अपन दिन बैठी कि छोटको बड़को बैठी जाओ, तनी खिसक जाओ। हाँ, बराबर तो बैठबे करी हो, और का करी हो? अरे, वो नीचे बड़ी ठंडी है। गांठी पिराए लागी। हाँ, गांठी पिराए लागी। आओ, छोटको, अम्मा के तुम पाँव दबा दियो, हम हाथ। हाँ, आज अम्मा देखो तुम्हारा गटई ना दबाई, आज हाथ दबाई। आज काहे मक्खन लग रहा है इतना? अरे कुछ नहीं अम्मा, हम देखे उनकी सास, अपने सास का कितना तेल लगा रही छत पर, हम कहें अपनी सास का हम लगाई चले तेल। अरे वाह, कितने सालों, यो तो नहीं पिरात कितना सालों बाद आज पिरात है। वही बताए थे। अरे यो छोटका कहो, यो तो नहीं। नहीं, नहीं, अम्मा के रात नहीं पिरात है। हाँ। वो बाद में पिराई। कितने सालों बाद आज फिकर बाढ़ी है तुम लोगन के। नहीं, काफी सालों बाद ना। हाँ, हाँ, हाँ। अम्मा, हाँ। एक बात वो छोटका पूछैया है। हाँ, पूछो। बताइए वो। बतौबे काहे न बताओ वाला हो तो बतौबे। वो जो दीदी पूछो। हाँ, जो नीचे हमार कमरा है, आय, उमा अच्छा, अम्मा, तुम उमा ताला कबो झाड़ू पोछा नहीं कहा तो? खबरदार। अरे अम्मा, बैठी रहो, पहले बैठो। हाँ। कान खोल के सुन लो, अगर वो कमरा में हाथ लगायो, काहे? तो हम दोनों लोगन के हाथ काट दिया। अरे अम्मा, अम्मा, पता तो हाथ नहीं लगाए। ना, बिल्कुल नहीं। नहीं, अम्मा, नहीं, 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 हम बताए नहीं। ऐसा का रखे हो कि तुम हम लोग के हाथ काट रही हो? हम कुछ राखे हैं, तुमसे मतलब? मतलब ने पूछे लगे तब वो मैं खुद अच्छा, ठीक है, सुनना चाहती हो? हमरी सास खत्म हो गई हैं। हाँ। तो उसी के अंदर जौन है उनका भूत आवत है। भूत? वही के अंदर उनका बंद किया है। अरे अम्मा, भूत ओझा को बुलाए के हाँ। उनका जो है उसी में बंद कराए हैं, तब से ताला बंद है उसमें। का करी हो, का यही खातिर अम्मा नहीं खोलते। हाँ, देख के मारे जाना नहीं। तो पूछते तो रहे ना, अम्मा, तुम तो भूते की ना भड़क गई। हाँ, जैसे तुम्हारे भूत आई है। हाँ। हम तो सिर्फ पूछे तो रहे कि का है, अरे, उससे का लेना देना नहीं खोलती है। उससे का ले ऊका का पूछते रहे। सुन लो कान खोल के। हाँ। एक तो वो जब हम बे के आए नहीं हियाँ, हाँ। शुरू से हमार खोपड़ी के बार बीनी है। अच्छा, तब बार कम हो गए अम्मा के। और जब वो खत्म हो गई, तब वो हमका नहीं छोड़ी नहीं है। तब वो नहीं, तुम्हारी इतना रही हुई है अम्मा। हमारी इतना कैसे रही है? अरे, अम्मा से ज्यादा अच्छी रहा हुई, अम्मा से ज्यादा अच्छी रहा है। अच्छा, बहुत कड़क रही हैं। अच्छा। हाँ, उनके तरीके से हम नहीं कर रहे हैं। तुमका अगर अम्मा झेला दी तो बड़ी बात रही भैया, इसका मतलब बड़ी, बड़ी कड़क रही। इसीलिए उनका ओझा बुला के उनका हम बंद किए हैं। और तुम लोग खबरदार उसमें हाथ मत लगाना, अरे नहीं तो अम्मा, नहीं, नहीं, अम्मा, भैया, हम ना हाथ लगइबे। हाँ। छोटका, तू मुँह ना लगाओ, चलो, भैया। अपना अपना काम करो, हम जा रहे हैं बाजार, तनी थोड़ा काम है हमका। ठीक, ठीक, अम्मा। हाँ। अम्मा, कुछ खाए वाला लिहे आए, अच्छा? ठीक है, बतासा, अम्मा, पानी बतासा। हाँ, हाँ, ठीक है, लेते हैं। हाँ, ठीक। जाओ, अपना अपना काम करो, हम जा रहे हैं थोड़ा बाजार। ठीक, ठीक, अम्मा, जाओ, हाँ, जाओ। ठीक। बाय, अम्मा। बाय। जी, जी। हाँ? ई बूढ़ा कहीं खोले ना, हाथ काट ल्यावे। सुन लो। हाँ। हम कह के जा रहे हैं फिर। हाँ। खोलना नहीं उसको। ठीक, अम्मा, ना खोलबे। ना, ना, खोलेंगे नहीं। बता दे रहे हम लोग। नहीं, अम्मा, खोलबे नहीं तो ना। ठीक ना खाई। हाथ मत देना। हाँ, भूत से को अपन बाल नोचाई तो नहीं देना। हाँ, ठीक। बात बात का भैया। हाँ। छोटका, ये अम्मा झूठ तो नहीं बोलते? हमका लागत कोनो बक्सा वक्सा रखे। ये कहा अपन सोना चांदी कुल रखे हुए। इनका छोटका कौने दिन जाए दियो। हाँ, हाँ। तो खोल के देखी कौन इनके बड़े सास का बड़ा भारी, इनसे ज्यादा भूत सास का भूत ना ना होई, जितना ई है। कि खुदे भूत बनी पूरे घर मा घूमती है। और का? है ना? और का? चलो कोई हम कहित रहे आजे खोला जे, अम्मा गई बजारे, कम से कम 2 घंटा उनका लागी। और हाँ, बजे का 5 मिनट में खोल के देख लो। आ गई तो हमारे लोग मरन हो जाए। अरे, अबहिने तो गई, अबही कहाँ आ जाई है जीजी, चलो। बजारे गई है ना? मन नहीं मान रहा, बिना बजारे गई है तो हुआँ थोड़ा बुढ़वन उढ़वन से बतलाई है। चलो, हम ऊपर चलिए। चलो, चलो, देखो जल्दी। और गेट में ताला लगा ली, तो कोई आवे ना पावे। आवे तो पता चल जाए। पता चल जाए। हाँ, चलो, तुम छोटका गेट बंद कर लो, हाँ। ताकि देखेंगे तो पता चले। ठीक, ठीक, तुम चलो, चलो, कौन चाबी है? हाँ, गेट बंद कर ली। खोलो दीदी, छोटका पता नहीं बुढ़िया कौन चाबी है, वो वाली है। यही तो। या, या, हाँ, हाँ। देखो जीजी, ये पा देख ले। बप्पा तो नहीं, जान देखो। नहीं, नहीं, चले। चले बेटी। हाँ, हाँ, चले। बप्पा तो नहीं, सुन रहा है। वो तो सही है। का सही बात है का? जीजी, हमरे तो डर लागत है। ये भूत हुए तो यार। तो अब पटके लागे हम लोग के। हनुमान चालीसा पढ़े। हाँ, हाँ। जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन। दादा, ये माँ भैया का रखा है। दरवाजा बंद हो जाए। अरे, अरे बाप रे। इमा तो बूढ़ा कहती भूत है, इमा तो अंगड़ फंगड़ है। हाँ। आई बूढ़ा। हाँ, भूत है। अंधेर लागत है, छोटका भैया। जीजी। बहुत डर लग रहा है। बत्ती कहाँ पे ले जलाओ? आओ, बत्ती का खटका तो कहीं है। बहुत डर लग रहा है यार। अरे, पंखा चल गया, पंखा। बंद कर, बंद कर। अरे। अरे जीजी, हाँ? ई दनम मा का रखे हैं? हमका लागत है बूढ़ा लिए पर रखे हैं कुछ। हम लोग से कहती हम लोग से कहती है भूत है। अरे बच्ची, मगर ये गोटी काहे के लिए आए? का सही में भूत है, भात के लिए आए का? अरे जीजी, यो का? अरे कुछ गिरा है यार, बिलरिया है का यहाँ? छोटका, चलो, जीजी, बेमतलब हमरे तो डर लागे लागे। चलो भाग चली जल्दी। ए छोटका, हाँ। भागो ना। अरे पहले थोड़ा, जब अतनी हिम्मत करके आए हैं तो थोड़ा देख ही लिया जाए। आओ। अरे भैया। अरे आओ, डराओ ना, हम हैं साथ। चलो, चलो। आओ, डराओ। अरे, अरे बाप रे। अरे, अरे, अरे छोटका डराओ ना, बिलरिया उलरिया हुई कूद परी। जीजी, ये कहाँ है? देखियो, देखियो। अरे कुछ ना, बिलरिया गिराई है। चलो, डरा ना। आई छोटका, ये नहीं मगोर। अरे ताला बंद है, नहीं तो हम लोग देख लेंगे। जीजी, इहू वाले ताला लाग है। का ये भूत बंद करे का? नहीं, बूढ़ा यही मा अपन धरे हुए सामान। तबे का कबाड़ तबे कहती हुई कबो आ जाए, खोल दिए। चलो, मगर छोटका हिने डेरौना तो लागत है। हाँ, हाँ। चलो, भाग चली। चलो। नहीं तो नहीं, आज ही बूढ़ा तो हम लोग के खाए खटिया खड़ी का कहीं ना है, हाँ, तुम्हारे लोग के हाथ काट डरबे। चलो, नहीं बूढ़ा सर, जल्दी आओ, जल्दी। दरवाजा खोलो। अरे, अरे, दीदी, खोलो। अरे यार, अरे छोटका, ये दरवाजो नहीं खुलना। अब कोई आवाजो नहीं दे सकी। दीदी, हमार दम घुट जाएगा, खोलो जल्दी। अरे बच्ची, तुम्हारे कहे चले आए हैं? दीदी, खोलो, तुम वहीं कहे रहो। खोलो, खोलो। अरे, आज तक हमार शादी होके आई, बिहाव करके हम नहीं खोले, तुम्हारे चक्कर में पड़ गए। अरे, जाम हुई गा है, और जो बहुत बढ़िया आ जाए तो आज खाए नहीं। और बत्तियों नहीं चली गए, बत्तियों नहीं आ रही है। अरे छोटका, ना, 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 जल्दी कैसे हनुमान जी पढ़ो, हनुमान, जय हनुमान ज्ञान गुण सागर जय। अरे, खुलेगा, खुलेगा। आ, जल्दी, जल्दी, आ, जल्दी, जल्दी निकलो। बहुत आफत है भैया। वैसे बंद कर दो, जैसे बंद रहा है। चलो जल्दी चाबी में रखी चले। हाँ, तो चाबी में रखो। चलो, चलो। गेट खोल दे बुढ़िया आई, गेट खोल, हाँ, गेट खोल दे। ये फिर कहीं को दरवाजा बंद कर दिया। का कर तू रहा है? जल्दी खोल दो। चलो, चलो, जल्दी, जल्दी, छोटका, जल्दी। अरे, छोटका, आज बाल बाल बच गए, दरवाजा बंद कर दिया है। हम तो भैया लोग हम लोग भूत बन जावे। हाय भगवान। छोटका चाबी टांगे, जहाँ ज्ञान में ज्ञान है, जिससे चाबी वहीं टांगो। अगर छोटका कहूँ भूत उनके साथ का निकल पड़ा, हाँ। तो हम लोग हाथ वाथ काट दे है।